ई लागत न, बिने सीटी स्कैन कराए मूड़े के दर्द बंद न होई। चलत है आज सीटी स्कैन कराई, तनिके साफ कइ देई। 10 बजे पहुँच जाब त टाइम से हमरो सीटी स्कैन होइ जाई, नाहीं त न वहीं नंबर लगाए के बैठबे करब। सरवा बेमारी अगर न होई न त अस्पताल काहे जाए के पड़े? ए भैया। का? तनी हमके गड़िया से मेहरारू ले जाए, तनी फेशियल करावे। तो फेशियल कराए ले जाए, एक टाइम जून बेला से ले जाए भाई, जाते हम दवाई आने, ओकरे बाद ले जाए। नहीं भैया, अब हम अबहीं जाब, जौन हो, मेहरारू हमार कहत बाटे, जरूरत बा। अरे पगलान है का रे? हे भैया, पगलाल ना हुआ, साँझी के हमके पार्टी में जाए के बा। एस बेला फेशियल करे तब ना साँझी तक लाइट आई। तू बिहान तो ये जाके ले ली है। अरे भाई हट जो, जो। अब भाई फेशियल वेशियल समय ना, भाई हम जाई दवाई लेके आई, ओकरे बाद जाए। नहीं भैया, दवाई सवाई ना भैया, हमें जाए दे। का रे छोटका? का? काहे तोरे समझाए समझ में ना आवत? जानत है ना मूड़ इतना तेज पिरात, सीटी स्कैन करावे जात है, काहे ना समझे कोशिश करत है? तू समझ जा जौन हम कहत है, मूड़ पिरात है। अच्छा त ई बताओ, ओकर फेशियल ज्यादा जरूरी बा, हमार मूड़ ज्यादा जरूरी बा? नहीं भैया, फेशियल ज्यादा जरूरी बा। 2 घंटा में दवाई ले। भैया हम ना गाड़ी ओड़ी देब। गाड़ी देबे? नहीं। एकर मतलब तू आज अपन दिखाई दी है। का रे हे। हम का? जानत है बेटवा के तबीयत खराब बा, कैसन फेशियल रे, कैसन फेशियल? चुप्पा रहा बूढ़ा, हमरे बियाहे में गाड़ी ना लेलू, हमार बाप देत रहन, बाकी ई नदी गाड़ू ना लेना, तो एकर मतलब हम गाड़ी ना मिले, हम अरे तो तोहे कहाँ कहत है गाड़ी न दे? देख माई कैसे तुबुर तुबुर लड़ावत है जबान। कि न देब, उनकर तबीयत खराब बा। अच्छा, तबीयतिया के जरूरी बा, तोरे फेशियलवा के जरूरी बा? दवाई बिहानो ले लिहे, आज हमें पार्टी में जाए के बा, यही से हमें पार्टी में जाए के बा, पार्टी में जाए के बा। देखा जेठाउत हुआ, जेठाउत बन के रहा, चढ़ा मत। फालतू न बोल। माई गाड़ी यार न देब। गाड़ी न देबा? नहीं। चल अच्छा। गाड़ू, तोहरे वजह से हमार बाप देत रहन, पर तू लेला ना, बस पैसा चाही, दहेज में पैसे चाही। का रे हे मलवा, तोर दिमाग खराब बा का? का खराब बा हमार दिमाग? कुछ ना खराब बा दिमाग। बूढ़ा गाड़ी लेती तो तू बहुत गरमात हऊ। तै ना सोचत है, बेटवा बेराम बा, उनके तबीयत बारे में ना सोचत है, पार्टी जात है। पार्टी जाई हूँ। चुमार खा, चला हटा, मैं गाड़ी दम लिया जा, हटा। ए! भाग बुढ़िया। हाथ दिमाग ना लगाया। चल बैठ रे। अरे हट जो, न जाए दे बाबा, हम दवाई ले ले। सही कहत का, हमरे बियाह में आज हम गाड़ी ना लेंगे तो तू नौटंकी करते। ओई समय दिक्कत रहा, ओई समय दिक्कत रहा, गाड़ी ना ले पाए, गाड़ी फिर ले ले। पहले हमें जाए दा, फिर हम आज ले तो जइहा साँझी के दवाई लेबे। हाँ, इन्हें पार्टी, पार्टी, कौन पार्टी जात है माई के करे? हमरे सहेली के बर्थडे बा, वहीं जाए के बा। कैसन तुम सब का फाने है हो? हे अरे भैया, का अरे भैया, देखा हम तोहे बतावत हई, भाई हमार बहुत तेज पिरात बा मूड़, लेकिन इनकरे समझाए समझ में ना आवत, जात हन मेहरारू के ले जाए के फेशियल करावे, पार्टी में लिया के जाई। बताओ सही कहत है कि ना? अरे तो उनकर जरूरी जब पार्टी, तो मुड़वा पिरात केहू से फोन कर मंगाए ले होता दवाई, कौनो जरूरी तोहे गाड़ी ले जाए के। हे भैया, तू जा भाई, तू जा अपने घरे जा, जा। देख ले। जा भाई, रहे दे। ना जाइए भैया, हमार पुन्नी भैया ना जाइए। ये रही पुन्नी भैया सही कहत हैं। का भाई, ऐसे कहवाई बे? अरे कैसे? अरे भैया, तू अपने घरे दुआरे जा भाई, हमने अपन सलटाए ले मामला, जा। नहीं, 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 सही कहत हैं। अगर सही कह दे, पद कह दे, तोहरे बेकार लग जात है हरदम। ऐसे भैया। का पद कहत हया? आया पद कहा है। बेटवा के तबीयत खराब है, तू पद कहता त कहता न जा दवाई ले ले। उन पार्टी में जात हैं, तू इन्हें हटाए, का तो इन्हें हटाए दे। ना जाइए। उनकर पार्टी हो, कैंसिल हो जाए, चला तोहरे बेटवा तनी से मूड़ पिरात दवाई ना ले सकते। हरी भैया जा। पछ घींचे बूढ़ा। देख भैया, तोके पद बोले के है, पद बोला कर ना, भाग जो अपने घरे, भाग। हाँ, हमने अपन सलटाई ले, हमने अपन सलटाई ले। हम दोनों जना, हमने, हम बैठा को लिए चला, चल रे। ना देब गाड़ी। हाँ। तनिको इज्जत हमार करत ना है। ए भैया, का करबा? खाली तोरे ना। जौन आ जाता तनी से बोल देला ना, तो ई लोग ऐसे मरचा नियर काटे दौड़त हैं। बीचे में अगर तिसरवा है, हमसे तोसे बुरा केहू होई ना। बुरा गाड़ी घमंड होई गइल ना, ऐसा गाड़ी हमें मिनट खरीद लई। ते गाड़ी के धमकी देत है, हम जात है, चलो, चलो पुन्नी भैया, चलो। देख माई, हम कब कहत है एकरे गाड़ी ना ले ले। का रे, कब कहेस रे उन्हें गाड़ी दे? अरे दुखे तकलीफे जात बा, तोहने समझबे नाहीं करता। चल भैया, जो दवाई ले, रहे दे, टेढ़ रही, टेढ़ रही, टेढ़ रही, कुछ न करी। हले। जो, जो दवाई लेके आओ। मूड खराब कइ देहेन। फालतू दिमाग खात है। हो, उ आज पत करत है। वही मलवा के मुँह देख के यह बौरान बा। अरे बतावा, जात है दवाई आने, तेमन कौन किछाइन करे के जरूरी बा? का जानी? जा तू दवाई लेके आवा, इनका सब टेढ़ रही, हम देख ले। जा। आओ विक्रम भाई, आओ बैठा। हाँ भैया, बतावा का बोला पुन्नी भैया? देखा, तोहरे साथे बहुत गलत भवा। का बतइबे? पहली बात, तोहरे बियाह में गाड़ी ना लिहिन। हाँ भैया, एकदम सही बात कहत है तैं। सुन पहले ध्यान से, बड़के भाई के बियाह में गाड़ी ले लिहिन, हैं? और वही से उ चढ़त आज तोहे जाए ना देहेस। ना जाए देहेस, वही ना, आज हमारी इच्छा रही जाए के, तो हमें रोक देहेस बीचे में। और तोहरे बियाह में पैसे लेके अपने माई सीधा अपने नाव जमा कर देहेस। अच्छा, हमारे पैसा लेके अपने नाम जमा करा तो बियाह में का भा पैसवा कुल लेके अपने नाम करे हो, चाहे बेटवा को वारिस बनाए देहे होई। इतना गलत काम, अब तो भैया हमसे बर्दाश्त ना, खोपड़ी एकदम फाटे लगा हमार। अच्छा, ये बताओ। और क्या जिन बतावा कुछ, मुंह फाट गया नहीं एकदम। हमार पहले बतिये सुन, जौन घरा तोर बनावा, ओमे तहूँ कुछ पैसे दे रहे? भैया नहीं, हम तो पैसा ना दे रहे भैया, कमात धमात रहे ना, खाली खेती बाड़ी में करत रहे और का। अरे सारे पागल, खेती बाड़ी में तो करत रहे ना, और का चाहे? खेती बाड़ी में तो करत रहे, रगड़त रहे, ओमे जांगर ना लागत। हाँ भैया, सही कहा था, जौन आधे के मुँह हिस्सेदार है। है ना? हाँ, हाँ भैया, हाँ। वो देत होइहीं। हाँ भैया, गरमात हन, काहे के पैसा दे, अब कह दे हमहूँ करत रहे खेतिया में। और जौन उ पतलिका के लड़कियो खड़ा रहा, के रहा हो? बेटवा रहा भाई हमारे, सरवा रोगान में एकदम। अरे हमरे बाप रे, ऐसन बेटवा कहीं नहीं है। करे सारे देखत है, ओकर बिटियवा देख का खा खाए मोटान चली जात है। हमें लागत भैया कौनो अंदर अंदर प्रोटीन विटामिन खियावत लिया लिया सेब संतरा मौसमी। जवन ठेलवा लाए ले जाए सजवा जूस पियावत देखता ना, तू तो सोचत भैया जात हन ड्यूटी पे। हाँ वो तो भाई। हम बजरिया में देखी थे कितना जूस, कितना अब सेब। भैया जिन बताओ, मूड फाट जाए, बर्दाश्त ना होत, हम बोझ उठा लेबा आज। देखा, हमरे बात पूरा जिन माने, जवन हम सच्चाई रहा उहे बतावत है। तोहार दोस्त है, एक नाते हम तोहे तोरे अब भैया जवन तू बताई दिया, आज हम चलत हई घरे अपने माई से और भैया से हिसाब करब, अगर सही से करें ठीक बा, नाहीं तो जब हमार तोहार भैया न चले। ई जिन सोचक भाई भाई के बीच में दरार लियावत है या चढ़ावत है, तोरे हक के लिए, भविष्य के लिए बात कहत है तो। कहो भैया, तू का रही चढ़ाइबे? तू हमार जवन है जन्म के मित्र है, तू एकदम बचपन के, तू हमें चढ़ाइबे? तू हमरे लायक बात कहत है, तू हमरे जीवन के बारे में बात कहत है तू। बस उहे तोहरे बारे में सोचे कही थे, आवा चला। चला चली, चला चली, आज हम बूढ़ा के रहाइन देब, आज देखा, हमार का तो नाव जिन ली है। नहीं भैया, तोहार चर्चा न होए का तो। आवा। जना टाइम से गए, दवाई मिली है। ए, सुना। हाँ। आज हमसे तोसे हिसाब होए, बहुत बुरा हो चुका बाटे एकदम। हमार दिमाग खराब तोरे ऊपर। अरे तो तनिका ठंडे दिमाग से बोल, जाते के तो दिक्कत देहे रहे, इतने गाड़ी से लड़े। लड़ा चाहे भिड़ा चाहे मर जा, उसे हमसे कौनो मतलब ना। गरमो जिन, जवन हिसाब करे के होई, चल छावा कर। हाँ, आवा। चल। आवा तू, जल्दी आवा। अरे चलत है भैया, इतना जिन खाओ। हाँ, गाड़ी खड़ी करा फट से। चल, चल। हाँ, बताओ का कहत रहे? का कहत रहे? हाँ। अरे तनिका दिमकवा सही कर बोल रे। सही से बोलत है। हाँ, बोल। तू अपने बिटिया कैसन कम्प्लान, हॉर्लिक्स और बाजार में लिया लिया जाए जूस मरवावत है, जवन अंडा खियावत है ओके, तू एकदम वीआईपी को देखत देख मोटान चली जाता है, हमार लड़की एकदम रोगान चला जाता है, ओके जवन हो निछान खाली आलू खाता है। कवन तुझे कुल भरत रे? भरम है कहत है? हमें कोनो भरत ना हो, हमनी लड़किया है का? हमें को भरे? भरत ना आए बा, देख जात बा, अखिया से लौकत बा हमार लड़कवा लड़किया कैसन है, हमने कैसन है। माई, का ने कहा था, कुछ समझ में आवत, कहा था ना, मान ले। अब अंदर अंदर सेब संतरा मौसमी लिया लिया मारत है, हम देखत ना आई। अरे तू कमात है, हम खेत के खटत है। अच्छा सुन, सुन, एक बात के जवाब हमारे सुन। अच्छा बताओ, इतना बड़ा पेट, इतना मोट तई बाटे, तई का खात है, ओकर बताओ। हम का खाते, तो पहले से मोट है। पहले से मोट है ना, तो जेकर पतरकी जात हो, चाहे ओकर सोरहो चीज खियाई दे, वो ऐसे ही पतरे रहे। पतरकी अतरकी जात वाली बात ना, वो खाई भी ना पावत, उनका खाए पे खाली। हे हो सुना। उहो के मोटकी जात हौ, उहो जवन तोहार बेटा उहो खात, उहो ओकर बिटिया खात। कवन एके कुल चढ़ावन माई, कुछ समझ में ना आवत हमरे। हमें लागत कौनो नहीं फोरत हैं। कौनो ना फोरत हैं। इहे लगबे करी, जब अपने बदे कुछ कहा ना, तो तोके लगी कि कोई फोरत बिगाड़त बा। तैं तोके सही से राय क्या है? तोहार मेहरारू कुछ करत है, हमार मेहरारू दिन रात बनाए बनाए खाली खियावत बा सबके, और तोहार मेहरारू खाली बैठ के एकदम सोई बा, आराम से ऐश करत है। ई कि ना हो पाए हमसे? करे दुख तकलीफ परब आज ना करत, त बिहान से करबै करे। ना, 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 ऐसे ना होए। कहे एक बेला खाना बनावे, तब रहे सही से, नहीं भैया, हमसे ना चले। तोहसे ना चले? नहीं। तू मनमानी बोल रहा है। तोहार मेहरारू के जब दुख तकलीफिया हो, तब के करत है? फालतू दिमाग जिन करो बूढ़ा खराब। हमरे बियाह के पैसे लेके इनके नामे तू जमा कर तू। एक आराम से बोले, चिल्लाए जिन। अच्छा रुक माई, रुक, समझे? रुक, शांत रहो। अच्छा त ई बताओ, तोरे बियाह में कितना तिलक मिले रहा? हमरे बियाह में? हाँ। हमरे बियाह में 1.5 लाख मिले रहा। अरे बाप रे, बकरी झनझना। कौन ओरी 1.5 लाख मिले रहा? 17,000 तिलक मिले माई, किसन 1.5 लाख कौन भरे बरे के? हाँ, जानी। हाँ? कौन भरे बा? और उहू मगर लोन लेने होई त एकर बियाहवन में हो। अंदर अंदर लेके पूरा गुचुल लेत गया, नौटंकी बतियावत था तू लोग। का गुचुल लेहेस के? बियाह भरे के पैसे ही नहीं मिले रहा, हम लोन लेके बियाह के, अब कैसन तई बात अपने बियाह में इतने गाड़ी लिए ताकि हमरे बियाह में ना रहा, ताकि हमें आवे जाए कोई दिक्कत होए, जहाँ तक तुम्हारे बियाह में गाड़ी मिली तो ताकि तू लेके जाओ, हम तेरी लखी तो हैं। करे माई कुल काव कहत। अच्छा ठीक हो, तोर बेटवा कमजोरात बा, तोरे बेटवा कम्प्लान आई जाए। नहीं, हमें कुल ना जाए, कम्प्लान आई जाए। हमार जितनी मांग अगर उतने मांग पूरा पूर होए, तब हम एक में रहब, नहीं तो न रहब। कवन तोर मांग बताओ? हमें एक ठे गाड़ी चाहे आज, और हॉर्लिक्स चाहे, बेटा कम्प्लान चाहे, और मेहरारू हमारे एक टाइम खाना बनाए, एक टाइम ना बनाए। करे माई, ऐसे घर चले? जब तोर मेहररुआ बेराम रही, तब के संभारे रहा, तब बनवत रही तोर पूरा दिमाग ना खराब, कुछ ज्यादा बोलू जो फालतू ना हमसे। बड़का कमाई कमाई देत बड़ा, अंदर अंदर दबावत हऊ, बड़के वाली पतियावत हऊ, हमें दुश्मन बनाए ले हऊ तू। का तोके दुश्मन रहे है रे? बड़का का घिउ पियत है, तै नहीं पियत है? और का? बड़का अंदर अंदर कुल माल मारत है, हम का करत है? फालतू नहीं, जितना होए उतना ही बोला कर। अच्छा, तै सीधा सीधा कहा का चाहत है, कुछ समझ में ना आवत हो। सीधा सीधा हमन के अलगी आई दा। हमन का जवन ले ले दे ले है, तवन दे दा। अलगे हाथी घोड़ा बांध लेबे? हाँ, हाँ? बांध लेब ना हम, हमें जरूरत है तो बांध ले। हाथी घोड़ा बान्ही। बीमारी का नौटंकी करके गाड़ी लेके चला गया, हम पार्टी में ना गए, ना हमार फेशियल भल, ना हम पार्टी में गए। मतलब हमार मुड़वा फाट ये सीटी स्कैन ना हो, तने खुश रहबे। तोरे मुड़े ज्यादा हमारे का फेशियल जरूरत रहा, पार्टी में जो यहाँ रहे हमने। और मुंह खराब हो चला जात है, मच्छर अरे, काट काट के। कोटखी के भाई है, लजाए जाते, उ तो आन के पेटे खा गई है, ओकरे ना तन के माया दाया बा। पहले रुक सुन, अच्छा अलगाए का करबे ते? अलगाए कुछ केहू कुहारे बक तहीं उखड़बे। नहीं भैया, हमार मांग पूर कइ दे, हम ना अलगाब, मांग लेकिन पूर कर। अब इस समय कैसे मांग पूर है? हमरे कपारे की इलाज चलत बा, तोके गाड़ी कहाँ से खरीदी? माई देखत है, खुदे वैसे तबीयत खराब रहत है। समय सीमा निर्धारित कर दे, कब खरीदबा, समय बताए दे हमें। समय सीमा भाई कुछ न निर्धारित हो पाए, 4-6 साल देखत है हमने कैसे गाड़ी चलत बा, तहीं कुछ समझत है ना। हम कुछ ना जानी, हमें गाड़ी आज काल खरीद के अगर देबा तो हम रहब, ना तो हमार बांट दे, हमार खेत कियारी घर दुआर कुल बंटवारा कर दे। भैया समझ, तोसे हाथ गोड़ जोड़त है, नहीं, अलगाए कौनो मजा ना बा। नहीं, तू हमार अलगाए, हमें अलगाए के मजा बा, जो रहे हम देख लेब अपन। माई एके कौनो भर दे हन। जब अपने बदे कहा तो बस कोई भर देली बा। कैसे ही बोलत ए नगिनिया है, तै तो जिन बोली। उन्हन भाई भाई हैं, बोलत हैं ना। न बोलब, न बोलब। हमार मांग पूरी करे, हम न बोलब कुछ। अब अहाँ न तोर ही झोटा घेराई के भाई मारब। ए बूढ़ा, मेहरारू के बारे कुछ बोलू जिन भाई, बहुत बुरा हो जाए नहीं ते। कैसे माई से बतियात है रे? हाँ? तोरी मजाल माई से बतियाबे? फालतू जिन बोला, तो हम काट देब नहीं ते। वो बहुत खसक चुका बा हमार। तोर बात बिल्कुल ना पसंद बा। अब अहाँ उन्हें ही घेराई के ही देख मारी थे। अब मारा, तो छुए तनी हाथ लगावे। माई जाए दे, जाए दे। तो मतलब तो एक में ना रह चाहते? नहीं, नहीं, हम ना रह चाहते। हमार अलगौजी का तुम्हारे खेत कियारी घर दुआर जितना बंटवारा कर कुल। आई हन बनाए हन घर दुआर। कुछ न दे। कैसे ना देबी? माई जब तक जिए बंटवारा न होए, चाहे जैसे रहे एक बार राहत बन, न राहत बने चिन रहो। अच्छा। माई ढेर नस बतियाई, झगड़े बढ़े, आओ चल। हाँ, झगड़े बढ़े। आओ भागिए। बुद्धि नहीं करे बा, इससे ज्यादा खराब ऊ बा। आओ चल। यहाँ बल्कि नहीं बैठते, देखी कैसे ना बंटवारा करत। आज से ते खाना पीना बनाई कुल बंद करता है। हमें सोए सोए खाना हमहू एक ठे काम न करब, देखी कैसे ना के बना खियावत। हाँ, चला। हाँ, और ना बना खियावत बताई थे हम, अकोर से ठोकब सबके। और का, सही बात है, हमहू मजे के सबकर लेप देप पूरा करब अच्छे से। अब चल चली। हाँ। चलो अमरूद खाई ले, खांसी आवे जा। ए पुन्नी भैया, पुन्नी भैया। का हो, सबेरवा सबेरवा कहाँ जाते हैं? यहाँ आओ भैया, यहाँ आओ, रुका, स्कूटी खड़ी के रखते नहीं। का हो विक्रम भैया, कैसे चला है? भैया कैसे चली का, बहुत टेंशन भैया, जवन तू बतिया हमें बताए रहा ना, गए भैया, हमार कौनो मांग पूर ना करत हन भैया, हमार घरे में कौनो इज्जत ना बा। तब राजू, तो ना खाली इतना हाड़ी ये पेट ले ले है और दिमाग एकदम खोपड़ी खत्म हो गई बा, तोरे बस का कुछ ना रह के बा। तब का करी बतावा? मतलब तोहार घरे में कौनो इज्जत ही ना, तू एकदम पशु के समान हो गया है। हाँ, तब का करी हम? कौनो जुगाड़ और बतावा, तब जाए जुगाड़ इससे लगा। बढ़िया तू अलगाई जा। अच्छा। अलगाई जाबा त कुल फायदा ही फायदा बा। दुई ठो रोटी तू खाबा, दुई ठो रोटी तोहार पत्नी खाई। हाँ भैया। एकरे बाद जहाँ चाहा तहाँ आराम से घूमा। भैया, ढेर न केथौ टेंशन न बवाल। अब भाई घरे कौनो बात हो जात होए, सब तोही के ऊपर पेरत होए। हाँ भैया, ढेर खाना पीना मेहरारू के न बनावे के, एकदम आराम में आराम रहे, सही कहा। तब वही हम फायदा बताए ना। हाँ, हाँ। बुरा ना लागे। एकदम सही, अलगाई जा भैया, एकदम। अलगावे भी जा भैया, हम बहुत दा उन्हें कहे, मैं अलगाई, उन्हें अलगावे ना तैयार है ना होत हैं। कहत है तोरे ना, ई में जौन बा कुल इही में बा, थोड़ा बहुत, बाकी माइंड में कुछ ना रह के बा। हाँ। हाँ। अच्छा। देखा, तू, तोरे बस के बा कुछ ना। हाँ। तू अपने पत्नी के कहा। समझत है कि ना? समझत है। बुरा ना लगे। समझत है। हम तोहे बतावत है, अलगाए बहुत फायदा बा। ई जान लिए। पत्नी से कहा, उ नाटक माने। ओ, अब समझिए। पत्नी कहीं फांसी ओसी लगावे, मट्टी तेल फेर के छिड़क, आग कुछ लगा। कहे के ना बा। ये कुल जुगाड़ बना। ऐसे बताया ना, तुरंत देखा सब लाइन पाई जाए। यह जुगाड़ भैया चलती, हम ओके लगाए के बताइब, ताकि जौन है ये लोग लाइन पाई जाए और तुरंत हमार बंटवारा कर दें। देखा, बुरा जिन माना, हम दोस्त हई, तुम्हें अच्छी राय देइत है। नहीं भैया, अच्छी राय ना, एकदम बहुत बढ़िया राय देत है। तब चलत हई हम। चला तब भैया। बंटवारा होए लागे भैया, त आई जाए तनी। अरे बिल्कुल आइब, हम तोरे साथे हरदम 24 घंटा खड़ा है। चला ठीक भैया, ठीक। ठीक है भैया, ठीक। ठीक। पुन्नी भैया हमारे इतना बढ़िया हमें सलाह देहन ना, अब हम चलत है, यही दिमाग लगाई और घरे में सारी अलगौजी कराई के रहब। यही कैसे ना अलगौते, ना अलगाई तो फांसी डामा मेहरारू लगवाई। ए मलकिनिया। का हो? उठ। का भयल? चली, चली, काम वाम कइ लेही। काम धंधा एक खना करे के बा। काहे? काम धंधा एक खना करे के बाटे, जौन अब हमार एक में जमत ना बा, अलगाए के बा। अब तोके नाटक करे के बा, मट्टी के तेल ऊपर अपने छिड़क के, हाँ। और ओकरे बाद लेके लुक्की लेके दौड़। ये कहीं जर ओर ना जाई ना, अगर नाई जुआ लगत बाटे, फांसी लगाए, वैसे लगाए, कस बूढ़ा दिखाई के, तब डर के मारे अलगाई देही हमने खलस के मारे। ए, मतलब करबो करी, कहीं कस के कसा के मर नाही, ऐसे ना होए ना, खाली डरवाओ। डरवावे के बस। हाँ, ना? और नाही इनारे में बाटे ही बगले इनारे में कूदे धमकी नाही, नाही, हमसे इनारे में झूठा कूदे तो सच्चो गिर जाई त निपुर जाई त भल बनल हमार। नाही, नाही, धमकी दे खाली बस। धमकी। ऑटोमेटिक। अब गिरत है, ये गिरत है, ऐसे कहा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हम चलत हई, ओकरे बाद सोई रही, कुछ काम जिन करी, बूढ़ा बे अउते होइहीं। ठीक बा, जात सोवइ। चला, जब हमार दमिये कहत बा नौटंकी करे के, त हमें करे में कवन दिक्कत बा? चलत ही आराम से सोई, बाबा बनल बनावल खुदई बुढ़िया देई खाना, जेठनिया देई, जेके देवे कोई देई। हाँ, और हमहू अलगाए जब ना, दुई रोटी पोइब, दुनो जने खाल जाई, एक लड़का बा, निखरब खाई, अपन आराम से रहब। सोवही के त बा, सोवे में कवन दिक्कत बा? पियाज लगावे बिदा खेत बनाई देहे। अब चली तनिका खाई पी, जेतना बचा बा आइके साझे के लगाई। माई हो। का बेटवा, आइया? अरे मोरी माई, पियाजी लगावे बिदा खेत बनाई देहे, ठीक हो? अच्छा, अच्छा। अरे पूरा पसीना एकदम होई गया। के कियारी बनाया है? बनाए देहे, छह सात कियारी बनाए देहे है। अच्छा। भूख लगे, चला आए। जा खाना लियावा, खाई लेई। बहुत ओकरे बाद जवन बचब ना, साझे के जाके बनाई। का इतने घमो में मरत रहा है? अरे हम न मरब, ओन न मरही त के मरे? पड़ोसी आए करही का, तो हम बोलत हूँ माई ने। बात न बोलबू, बाती के जर बोलत हूँ। चला ठीक है, इतने घामे में तू मरत है, पियाज होए कि न होए। जा खाना लेके आओ फटाक से, खाए लेई, ओकरे बाद साझे के चला खेतो बन जाए, लगू जाए। चला ठीक है। हाँ। पूरा गर्मी से न हाल बेहाल बा। हे दुलहिन हे। का बूढ़ा, का हो? बेटवा पियाजी खेत बनाई के आए इतने घामे में, भुखान पियासा बा। चला उठा तन खाना निकाल परोस देता। हे बूढ़ा, जेकरे ओरिया से बोले लू ना, जाके वही से मांग के खा और वही के खियावा, जानू। ई का? केकरी ओर से बोलित रे? अरे अपने बड़का बेटवा ओरी से बोले लू ना। अरे पदई कहित है, जेके दुख तकलीफ रहे, जे ऐश करे, उहे बतिये कहित है, दुखे तकलीफ में जरूरी बा, ऐश में जरूरी बा, यही बतिये कहित। पहिले जवन हमार जरूरी रहा, उ ना करू, उन्हीं के जरूरी रहा, त जा, उन्हीं के लगे जा, हम ना जाब और ना करब एको। देख, फालतू जिन बोल दुल्हनिया, चल के खाना निकाल दे, हम इससे ज्यादा कुछ कहब ना, समझी? हम फालतू ना बोलत ही, तू फालतू बोलत हू, समझू? चली जाऊ, नहीं मुँह हम तोड़ नाई। मुँह जिन तोड़, चल च मार खाना। हम नहीं जाब, का करबू, का करबू हो, का कइ लेबू तू, का कइ लेबू तोर बड़का बेटवा, हमार का कइ ली, हम जाबे न करब। अरे राम हो राम, बकवास बढ़ाए, हम आराम से कहत है, तू चढ़ी जात हऊ कपारे पे। का चढ़त है, अपने हक हिस्सा बदे लड़त है, बोलत है, का हमार नाम है ना कि हम गाड़ी पे चढ़ के बाजार करी, हटिया करी, दुकान डलिया करी? का तोर हक हिस्सा केहू खात का? त काहे न देवे देलू गड़िया, काहे न देवे देलू हो? तू ही चढ़ाए हो अपने बड़का बेटवा की। हाँ। हम ना चढ़ाए है, ओकर मूड़ पिरात रहा, पहले ओकर जरूरी रहा, तोर पार्लर में जाब जरूरी रहा। हमार पार्लर में जाब जरूरी, हमार सहेली नाराज हो गई है, ना गए ओकरे पार्टी में तो। चल, ना नाराज होई के होई। चुप मार के बूढ़ा चली जान त हमरे अस बुरा कोई होई ना, समझ लू, जान लेबू कि पतो कैसन है हम। हमार लड़का तोहर पोता ना बा, हमार लड़का लड़की ऐसे नंगा धड़ंगा घूमत हैं, कहो पातर दूबर होई के, उनके लइकन के कंपलान पियावत हैं, केरा खियावत हैं, अंगूर मंगा मंगा खियावत हैं। देख दुल्हनिया, ज्यादा जिन बोल, नरम गरम ओझ के घरे परिवार में रह जा, तब घर चलत है। ज्यादा जिन बोल, तोर बेटवा पतिल की जात कहबै की है, अब ओके का करबू? अरे जब ओके खियैबे न करबू त पतिल रहबे न करी, जात का बहाना मत करा, समझू? अच्छा ई बताओ दुल्हनिया, जितना सामानवा आवत बजरिया ढोई ढोई, तोरे हथवा में जात, तोरे लगा जात, तहीं के देइत है ना? त हम्मे देथू त का करी, हमहू बाँटी थे ना, त ओकर लड़कन त चच्चट ठे ले लिहा गई, हमरे लइका के छोट मोट बचत है, ओहू में से तोड़ तोड़ तू अपने लड़कन के हम बाँटी थे, कहाँ से उन्हन मोटाए? नहीं, गलत गलत सोच जिन कर, चल उठा, उठ खाना दे, इतना गलत गलत भावना लेके अपने मन में तै ठान के बैठ। कहा कि चली जा बूढ़ा, हम उठ ना सकी, समझ ला, जब तक हमन का अलगौजी ना करेबू, जब ले हमार हक हिस्सा ना देबू, जब ले हमके गाड़ी अपाची ना खरीदबू, तब ले हम उठब त हिरगिस ना ये बिस्तरा छोड़ के, चली जा। अपाची लेत हईन। ई बुढ़िया पगला गेले, काहे न भक्ति बुढ़िया, हम कहा थे ना, ना जा। अरे, काहे ना सुधर अरे दुल्हनिया, इतना गलत जिन सोच रे, का हमें मार देबी तै का? मार देब, इतना मूड हमार सनकल है ना कि हम तोहे मार नाई, जान ला। अरे हाथ जोड़त है तोहसे मालकिन। हाँ, जाके तोर खियावा। आ नन बूढ़ा ना, हमें जगावे। 10 मिनट होई कि माई के गई खाना ना, अबहीं तक ना लेके आए। अरे हे बेटवा, उ तो मारे दौड़ाइ लेहस, खाना मांगत है। कहत बा हम खाना ना बनाई, जाओ नहीं कोर से बोलत हऊ है, जा बनाई खियावा। बेटवा हाथ जोड़त है, हम उ बनवे चाहे ना ओकरे लगे ना जाब, हम चलत है खुद बनाई। ठीक है माई, तहीं जो जो बनाओ। हम चलत है। बनाओ, एन्ने का चाहत है ना, आखिर कुछ समझ में ना आवत है। जो तहीं बनाओ, बनाओ, बहुत तेज भूख लाग बा, जान निकल जाए जो। जात है बेटवा, हम खुदे बनाई। जो। हे दुलहिन हे, उठा, उठा, सबेरे सोई है, नाय बनाऊ त कम से कम खाए ले खानवा ला। फिर आ गऊ मूड बिगाड़े बदे हमार, चली जा चुप मार के। हम तोहार खाना वाना ना खाब, लेके जा आटा। अरे दुलहिन, खाए ले, बेराम होइ जाबू, नाय बनाए हउ देसे का? हम बीमार होई चाहे मर जाए, तोहसे ना मतलब, तू मार के लेके चली जा। तू हट जा, हमरा मेहरारू खाना ना खाए। तू हट जा, दिमाग बहुत हमार खराब है, मरो। चल हट जा इनसे लेके। अरे का रे, का इतना गरमान है तो? जा हट के, कहते बहुत मूड खराब बाटे। सोचत ही खाना खिया के सबके अपने बस में कर लेंगे। या बस उसमें ना अंगौछी होए घरे में, खाली बंटवारा होए, हमने एक ना रहा, जा, निकल आई से। अरे राम हो राम, अरे का हाथी घोड़ा बनबा, खाए ले जा। नहीं, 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 नहीं। ना, हमन ना खाए दे, जा। दुल्हन, खा। नाही, हम ना खा। खाना फाना लेके। भाग नहीं। चुप मार के बूढ़ा लेके चली जा। अब बंटवारा होए के रहे। हाँ। तो टेंशन जिन ले, अब एक ना रहा एक बार। ऐसे ऐसे करबा ना, खुदे अपने आप बुढ़िया अपने आप अलगौछी करा देही। हाँ, ऐसे तो हूँ करे। एक काम धंधा जिन कर, को हे? आराम खाली सोई रहो। मारे ओरे के नौटंकी करी, का जने अलगियाए दे। हाँ, मारे के नौटंकी ओकर बाद चालू कर। सही कहत है यार। वो बताए रहन का ऐसे ऐसे करे बदे? हाँ, पुन्नी भैया कुल में बताए हैं। हाँ, चला, एक ऑप्शन रह गइल बा, वहू के करत है। ठीक बा, का कर? जा, खाब उब तो हिरगिस ना बुढ़िया के बनावल, जब बनाइब ना तो खाबो ना करब, मंगा के बाजार से खा ली। अरे हे बेटवा हे। का माई, खनवा दुहू खाएस? का खनवा खाए? दुनिया के रमझल्ला फाने, कहत अलगाब, अलगाब, केतना तू जोगइबा? जोगवत जोगवत तू मर जाबा, उन्हने ऐसे टेढ़े रही बेटवा। बहुत हम तो कहत हई है, इतना परेशान किहे हैं, उन्हन के अलगाई देता तो उही में भलाई रहा। का रे माई, ते पगलेट है का? बिहान गाँव देश का कहे, दुइ ठो भाई रहेन, एक में ना रह पाएन, हैं? ताव भाई हमने गब भाई, ना आधा न तीहा गबा, हैं? अब हम ना रहबे दुनिया में, ना ये घरे में रहब। कहाँ से हमार वाली कोई ना करत बा। हम यही लगे मरब फांसी लगा के। अब ना रहब, ना ये घर में हमें रहे ना दिया जा। जब तक अलगौजी ना कराई, तब ले हम मानब ना। आज फांसी लगा के हम मरब। अरे माई, छोड़ाओ रे, छोड़ाओ रे। हमें मार नहीं, हमें मार ना बूढ़ा। अरे मोरी माई। तू लोग को जेल कराई हम। अरे भाई, देखत है का करत है? सही करत है, फांसी लगा के मारत बा, सही करत है। तू लोग अलगौजी ना करबा, जब फांसी लगा के मारे तब अलगौजी करबा तू। छोड़ा बूढ़ा, मर जा दो। अरे मोरे बापा। मर जा दो बुढ़िया। छोड़ाओ रे। ना छोड़ाई, सही करत है। बुढ़ऊ तोहरे वजह से, समझा, जेठाऊ दया कलंक तोहरे वजह से मरब। अरे भैया, छोड़ाओ पहले, चल। ना छोड़ाई, मरद मरे दे, तोरा अलगौजी करबे तब। अरे हमें अलगाई दे, अलगाई दे, माई अलगाई दे। हाँ, चल अलगाई, अलगाई दे, अलगाई दे। एकर जवन होई तवन एकर दे दे। ई फांसी ओसी हम एकदम अलगाई देत हई तोके। ठीक भैया, ठीक, ठीक। भैया। नहीं, मट्टी का तेल छिड़क के बाहर जाए। अरे भैया, भैया, हम ई ना चाहत हई गाँव देश में हंसी हसारत होए। हम सब चला ऐसन मिल बांट के आपस में ले लेवा जाए ना, केहू जाने, केहू जनबे न करे। नहीं भैया, तू बेईमानी करबा, हम पुन्नी भैया के बुलाई, और पुन्नी भैया के हम बुलाई, हम बंटवारा कराई। ए, घरे पुन्नी भैया नहीं। आई, आई ही। आई, आई है, कैसे ना आई है? पुन्नी भैया आई ही, तू बेईमान है, बेईमानी कर जब। बेईमान का है? अरे नाप के आपन ले ले, देख के आपन ले ले, बांट हम ले। तोसे का कहत हई? चुप्पा रहा, जब ले तीसर मनई ना आए, तब ले अलगौझियो होई, गलतई बा। गलतई बा, पुन्नी भैया यहीं। हाँ, अब तीसर आई मनई, हमें जन पता न विवाद ही बढ़ाए हैं। बोला मत, जा बोला लिया पुन्नी भैया। कहत हई ना, हम जवन ते कहबे तवन हम खोल के तोके दिल दे देब, लेकिन तीसरवा के जिन बोला। ना, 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 पुन्नी भैया यहीं त यहीं कहा दे, मूड खराब करा, पुन्नी भैया का मत बुलाओ, जल्दी लिया के जा, पुन्नी भैया बुलाओ। जा जल्दी बोला के लिया आवा। और चुप्पा रहा, नहीं तो यही लगे मट्टी छिड़क को तेल ना भर जाई। आ तोहरे नाम लिखब, आ बूढ़ा का। ई भयो हो माई, ऐसे मूड खोल के बात कही जात है? अरे भैया, ओकर हम ना इतनी खराब बा नागिन है, हम देखे ना चाहत है, ओकर जवन होई, छोड़ दे। चुप्पे बूढ़ा, चल रे, डस ले। छोड़ दे। रो ना मेरी। जात माई, ओसे जिन बतिया, विवाद बढ़ाए आ, भाग गया। इतना झंझट के सहे एकर। जा। अरे जीव में जीव आयल, भला फांसी लगावे के नौटंकी कैली कि अलगौजी क नतीजा आइ गल। पुन्नी भैया आज ही बराबर हिस्सा लगाए दिहे, तब जाके हमरे जीव के शांति मिली। ई हरदम सरई के, हरदम ने अच्छे कोयर चाहत है ने के। ए पुन्नी भैया। का हो? तू भैया जैसे जैसे कहे रहा, हम कुल भैया गए वैसे कहे। हाँ। मेहरारू फांसी लगवाए दे भाई, उन्हें मान गए ना अलगौजी करे बिना। मान गए? मान गए भैया, अब तू खाली चल के बंटवारा कराए भैया, भैया बराबर बराबर एकदम। एकदम हुए, हम कहीं से अगोरत रहे, चला। चला, यही लगे भैया। चला, अब हौदी पानी बाद में करब, पहले तोहार फैसला कर दे। चला भैया, हमार बंटवाए दे। हाँ। देखा भैया, हम घरे पहुँचत हई। हाँ। और विक्रम भाई, हमार गाड़ी अब तू रहत चढ़ाई के, अब तुहें गाड़ी वही बंटवाई देई और ले ले। ठीक भैया, ठीक, ठीक भैया। माई, का बेटवा? पता न कौने के लिया के तावत। अरे उहै त हौ जवन अगली दाएं आई रहा झगड़वा भए पे। उतरा हो। हम एके देख के जरी थे न दिगाड़े के। क्यों रे? पता नहीं कोई बोलत बा कि दिमागे इनकर खराब हो गया। भैया आवा। का अपने में बात ले उधर ना ठीक रहा, पुन्नी भैया का। अरे बेईमान आदमी कौन भरोसा? पुन्नी भैया रही सही ढंग बंटवारे कराई दी। पुन्नी भैया ना बेईमान है, नहीं बेईमान है। तोरे मलकिन कहाँ गइन बोलाइबे? अरे बिने मलकिन के काम ना होए। आओ जल्दी कर। तू शांत रहा। हई, आवत हई। का हो, इही कुलिन पीछे रह जात है? अरे भैया, जुगाड़ के सामान खोजत रहलिए, जवन चाही हमें। अरे, ई छोट बड़ा वाला सामान वाली बात ना आई बा, पहले बड़ा बड़ा सामान बटे। अच्छा, एक बात पूछी पुन्नी भैया? हाँ, बोला। ई बतावा, हाँ। हमरे घरे में ई सरासर गलत होत बा कि ना बंटवारा? का गलत होत बा? अरे, मतलब, मार कहे के मतलब, वही कवन जरूरत रहा बंटवारा अटवारा करे का? वही सब एक में रहत, खात, खेलत। पूछा सुखी है न? भैया, हम तोरे संगे एक पैसा खुश ना है। एक मारी तोहार मेहरारू कंपलान मारे, काजू बादाम खाए, छोहाड़ा खाए, तोहार लड़िचा खाए, खाए एकदम डुल्ल होइ जाए। भैया, हमसे ई ना चले। पुन्नी भैया, बंटवारा तू कराए द हाली हाली। अरे, एकदम। भैया, जब ये ना खुश हैं, माई, जब ये ना खुश हैं, तो बंटवारा सही बा। ठीक हो भैया। तोहरे लइकन बदे आवेला कंपलान, इनके मेहरारुओ बदे आवेला अलग से डब्बा बड़का। अच्छा भैया, इनसे सीधा सीधा ई पूछ ले, जवन कंपलान फैक्ट्री निकारे बा, उ कहाँ मेहरारू बिदा निकारे बा? इहो बात सही कहत है। हाँ। लेकिन जब पियावत है, त कहीं न। भैया, जब हमार कुल गलतिये बा, माई गलती बा, तो बंटवाई दे। ठीक है भैया, बांटा जैसे समझ में आवे, बांटा। अच्छा, ई बताओ भैया, तोहरे टोटल खेत केतना बा? भैया, हमरे देखा खेत 2 बीघा बा पूरा पूरा, और जवन तू देखता है, एक पुरुब बा बस्ती में, हाँ। और एक यार उचवा बा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ भैया, दुई जगह बा। अब समझ के, समझदारी के साथ जवन इनकर हिस्सा परे, इन ले ले, जवन हमार हिस्सा परे, हम ले ले। और मेहरारू के मैं बीच में ना बोले के बा। हाँ, हाँ, एकदम, एकदम सही। ई बतावा भैया। का? उचवा वाला खेतवा तोहार जबर बा कि जौन बस्ती वाला खनवा वाला हो? नहीं भैया, उचवा वाला जबर बा। उचवा वाला जबर हो? हाँ। तब उचवा वाला देवा देते तो, है ना? ठीक बा, ठीक बा। देखा भैया, हाँ। तोहार खेत दुनू बराबरे हैं, चाहे हाँ, हाँ भैया, हमार खेत दुनों बराबरे हैं। चाहे ऊंचे वाला, चाहे बस्ती के पीछे वाला, नीचे वाला। हाँ, हाँ। तो ऐसन हो, हाँ। इन्हें ऊंचे वाला दे दे, तू बस्ती के नीचे वाला ले ले। का रे माई? का बेटवा? जानत है ने बस्ती वाले में कुछ होत ना। हाँ, वो तो जानत है। ऊसर हो। तब ऐसन कहू बंटवारा ने, आधा इन ले, आधा हम ले, और ऊंचो वाले में आधा उन ले, आधा हम ले। हाँ। ई फैसला गलत हो। ऐसे ही होए, और ठीक है, कैसे? ठीक हो, कहू तो पुन्नी से। हाँ। अच्छा भैया पुन्नी, ऊपर वाला आधा आधा कइ द्या, और जौन खलवा वाला बस्तिया वाला बाटे, उहू में आधा आधा कइ द्या। बूढ़ा, नटंकी ना, ऊपर वाला जितनी जमीन हम लेब, बस्ती वाला खाले वाला उन लेही। माई गलत बतावत है, माई दुनों जने है ने। नाहीं तो माई गलत बतौते बा। अरे तो दुनों बराबर है ना, हाँ, के में कौनो का ढेर हऊ? अच्छा, अच्छा। ढेर बा का? अच्छा, अच्छा, ठीक है। तो उचवई वाला इन्हें दे दे, दुनों बराबर ही बा, खलवा वाला तू ले ले। ठीक। नहीं, नहीं। ई उचवा वाला हमार लेवल जाई। ए माई। छोट भाई हो, समझत है कि ना? हाँ। तू सब ऐसे सतैबा हरदम हर विधि से। माई रे, जाए दे, हम ही ले लेत हई बस्ती वाला, भैया को नहीं मंजूर बा तो उन्हें ही दे दे, हमरे में कमो होए तो हमें कौनो दिक्कत ना बा। जब बराबरो में ना मानत है, हम कमो जिन करवाओ, ठीक हो? इन्हें ही दे पूरा। ठीक हो भैया, हमें मंजूर बा। हाँ तो ठीक हो। ठीक हो। अब भैया, घर बचत है, घरे के ये बंटवारा कइ दे, छोट मोट जौन रहे हम सब अपन बांटी लेब। अच्छा। हाँ। देखा, तू तो सरकारी नौकरी करत है। तो एकर का मतलब भैया, जेकर नसीब, तकदीर, पढ़ाई लिखाई रहा, उ अपन पाएस। हाँ, पाएस तो तोहार भाई है ना। हाँ, हाँ। तू तो पेमेंट पावत है हर महीना। हाँ। बनवाए लिया, एके अब भैया के दे दे। ये बनलका घरवा हम लेत हई। हाँ, इन्ने देना भाई, भौजी के। भौजी तो पहिले एक आध रूम दे दे भैया, कौनो टेंशन ना। कैसन? नहीं, एक हमके पूरा चाहिए, पूरा 9.5 सेर। अरे तो हमने कहाँ जाब? का हमने ईटा पाथर है क्या कि हमने हवा बतासे में तो हर महीनवा तो आवत, तोहरो पेंसिलिया आवत बा, एनहू का आवत। पेंसिलिया में आधा लेत ना हो। का लेब तब ना लेब ना, बड़का घरवा दे दे, ना लेब। का आधा देत है? आवत 200, 400 थिमाए कुल ले लेत है, ना जानत है ई? भौजी कुल जानत है। अरे तिसरवा हमरे बीच में ज्यादा जिन बोले। ठीक बा। तू काहे तिसरवा के ज्यादा बोलवावत है? का हो भैया, देखत है? सही बोलत हैं। पद करे। गलत बोलत हैं। तो तोके तै चाहत है कि पूरा घर लेई? के? हाँ, हम चाहत हैं पूरा घर लेब हम। और का? तोहार नौकरी हो, तू अपन करा। ई सही बतावत। अच्छा बताओ, जन्म भरे को कमाई हम पूरा लगाए दे, हैं? जन्म भरे कमाई लगाए दे, तब खेतिया ना खड़त रहे। नाही त आज मांगे भीख ना मिलत, नौकरियो न पौत। अरे, आधा घरा ले, आधा हम आधा ना, हम पूरा लेब। अब हवे सामने एक ठे बनत, उहे बनवा ले तू। हाँ, उहे नहीं फे भरब, उहे बनवा के रहा, उहे में पेमेंट आए, बनवाया, तोहे के थक कमी बा। अरे माई, का होए? अरे पुन्नी ते, ये झूठा ही आई ज्ञान पुजावे, इन्हन आपन समझ लेते ना। अरे हम जानत है बूढ़ा तोरे में उहे ऐसे ऐसे करे हैं, उहे जानत ही। चला ठीक है भैया, हमें मंजूर बा। ठीक। बुढ़िया ले ले तू घर अब आओ की करत बा? और ऊंचे वाला खेत, ठीक है, हमें मंजूर बा, हम उहे जाते ही कच्चे घरे में रहब। ठीक। और का? और एक इतना तो लाए लगाए के मर गया वही घरे के पीछे, अब तू चला कुरिया में रहा। ठीक है भैया, मेन मेन सामान, ज्यादा माई जिन बोल, जाए दे, जवन होत बा अच्छा होत। भैया, अब ये सामान जवन बा बांट दे। ठीक। भाई देखा, चले फिरे बिदा ना। हाँ। एक गाड़ी बा, एक साइकिल बा। गाड़ी त हमरे बियाहे का भैया, हम पक्का लेब, एके त बर्दाश्त न करब। नाहीं भैया पुन्नी, गाड़ी हम लेब और साइकिल इनके कैसे माई, हम दूसरे के बियाहे का मानत लही रे? कैसे तू हमरे बियाहे के दहेज के पैसा तू रखा हो, वैसे ले। हाँ, अब बूढ़ा अपने नाव जमा कर रहे हैं, तोहे वारिस बनाए, ना जानित का हम? भैया, जवन कुछ होई गया, कुल होई गया। अब उसे बात बढ़ाए कोनो फायदा बा माई? ना, ना, कुछ ना, गाड़ी के कागज इनकरे नाव करा, इन्हें गाड़ी दे, साइकिल चढ़ा, तोहरे पैसा आए, फिर ले लिया गाड़ी। सही। सही कहा था कि ना? बेईमानी करावा है का, हाँ? बेईमानी ना, सही भैया कहा। ने हटा दो हमरे ना, दुआर, हट जा। देखत है हो? एकदम ना हटी। अरे, ई रिश्वत उश्वत लेहे हन का? ना, रिश्वत ना, एकदम सही। सही मनई आए हैं तो का हो भौजी, देखत हो कैसे बोलत है? वैसे हैं, जरा नहीं भैया, तो आवेला हमरे घर आता, जरा ही नहीं। एक तरफा करत है ना। हमरा सब वाली को सुना है। कोहे तोहे देहे ना, साइकिलिया देहे कि ना देहे? नहीं भैया, मैं साइकिल चाहे, हमारा बियाह का मानत, हम अपने बियाह का मानत ले, हमें साइकिल फाइकिल ना चाहे। का हो, ऐसे मनबे? ना भैया, मनबे नहीं करब हम, गाड़ी लेके रहब। ना हो भैया, तब फिर लफड़ा हो जाए फिर। गाड़ी तोड़वाए दे, आधा आधा बंटवाए दे, जान ले। हाँ, कट जाए गाड़ी। हाँ। अगर चाहत है तोहर गाड़ी ना तो कटे। बेईमानी करावत रे, सरासर का हो? सरासर बेईमानी, लेकिन बेईमानी फलत ना है। ठीक है भैया, मैं साइकिल मंजूर बा। हाँ, लागत मट्टी के तेलवा छिड़के के पड़ी। हे, कुल ले ले, हमें कुछ न चाहे। ईमानदारी जहाँ बा ना, वहाँ भगवान हैं। हाँ। हमें कुल मिले। चलो, ठीक। कुल ले ले, हमें कुछ न चाहे। भैया, ये बर्तन अर्तन में बांट दे, एक एक तो कम से कम ईमानदारी दिखाई दे। हाँ, बर्तन वर्तन बांट ले जा। हई बड़का वाला हम ही लेबे। जब कुल घाई ले ले, त का करबा लेके तू? नहीं माई, कम से कम खनवा वनवा बने दे दे भैया। हई बड़का हमें चाहे, कहाँ से? हाँ, ले ले बड़का। फरसा विक्रम भैया के दे, कुदाल ले ले। हाँ, फरसा कुदाल। हे भैया, कुदरियो दिवा देता हमें। दुनू लेबू? सोचत है कि दुनू ले लेही, काहे से फरसवा संगे कुदरियो के काम लागेला। ले ले, दुनू ले ले। जाए दनन मरता हन त दे दे, ले ला, फरसवा दे। हाँ, दे, हमार दे, हमार दे। हाँ, ला, ले ला। तू तो राजू वैसा नौकरी करत है, का करबा कुदार, तो आज ट्रैक्टर अरे तो नौकरी में पूरा उम्र हिम गंवाए दे बनवाई करे में। और नौकरी हमार कितना बचई बा? जा दे, सब खरीद ले, ले जाए के धरा हटावा। हाँ, वजन भाई, हमरे नैहरे से लिया रहल तबे के अलगे से। अरे भाई, वो कुल बंटवा, ई कुल जरूरी बा। ई ले ले कराही हम। अरे! हाँ, वही ला, हाँ भैया, एकदम फर्स्ट क्लास, ई कराही हमार हो। अले माई, ले। ये थरिया तोहार बा। आई बड़की गमला। हाँ, और का? तो कुलिम चीज जबरदस्ती। अले। बाकी भैया कुल हमार बा, धई दिन। ऐसे भेज कोई में। अरे काहे? ये खाना निकाले माई। ए? अरे मोरी माई हो, ये हमरे नैहरे से आरले पूड़ी छाने के, कैसे तू एके छुअला हो? काहे तू छुअला है एके? काहे भैया? तो छान देवे ही से। ओकरे नैहरे के सामान हो तो के जिन ले। दू लोटा भैया। ए, नैहरे खाओ, कौन ससुरारी खाओ माल। अले, अले गिलास पकड़ा, लोटा ना। दे दे, दे दे, दू ठे गिलासिया दे दे। ला, ला। तहूँ पागल है क्या? धरे के। लोटवा छोटका ही ले लेता है। नहीं, एको ना। अरे भाई, कुल चल बेईमानी करा। बेईमानी लाद दे है तू। ले माई लोटा लेके। जाए देता, रोवत हन, पीपत हन। अहे, अच्छा, ले भाई, बाबूजी, ले जो धरब। ए पर तनको ध्यान मत दिखाओ, काहे से ए पर हमें पहिले से नजर हाँ, तो ई चमचवा हमें दे दे। देखा हो, देखा, जेठऊ तो कैसे छू देना, चिमटा। ए! देखा भैया, ये कुल देखा, हमें देख ही ना जात, देखा। कुल तो ले लेहन, अब का रह गया, ले जाबू, एक लेके हटैबू। हाँ, हाँ भैया, ए पुन्नी भैया, तोहार कहल सुनत है, जल्दी लेके जाए, नहीं तो हमार बर्तनवो रखे वाला ले ली है। और का? हाँ। जल्दी जल्दी निकल ले। हमरे 12 ठे लइका हुआ, कमे के खाई, हाँ? देखा, हमें जना बोलाए लिए तू। हाँ भैया। हम एकदम फैसला बढ़िया से कह दे, अब जा तोहन सब चल माई। मस्त रह जा। आज से हमार तोहार रिश्ता ही खत्म हो गया, हमसे मतलब जिन रखा। तोसे कौन जरूरत मतलब रखे? मतलब है भाई रखे भी तो हमार पुन्नी भैया है। और का? पुन्नी भैया। आवा, चला। हे सुना, ई नदी के गड़ा आए रहा ना, बंटवारा करे बेके सोझे ही पाप हो जाए, पाप के मारी भोगे। चला, जौन पाए है संतोष कइके लेके चला। और यहाँ आवा, ए, यहाँ छोटका। का? यहाँ आओ। बोला। जवन करे कुल सही करे, लेकिन एक बात हम चाहत हई कि उ आइंदा हमरे घरे देखाए के न चाहे। अगर हमरे घरे आइ गए, त हमरे तोरे बीच बहुत बड़ा विवाद होइ जाई, जान ले। चल अरे भाई। कैसे? पुन्नी भैया रोज आए बैठी हमरे घरे। काहे ना यहाँ हो, तोहरे कहले ना यहाँ, हम रोज बोलाई बन के, चाय पे बोलाई, पानी पे बोलाई, खाना खियाई, कुल खियाई पियाई, तोहरे का जलन होत? पुन्नी भैया यहीं हमरे ओसारे में कोई सोई ही रही, का कह ले तू? चला मलकिन। चला, अब तो होइ गल, जीव के तसल्ली मिल गल, करेजा ठंडा होइ गल हमार।